पिरात है बहिनी? आ चमेली, पिरात है? अरे हम नाई जानत रहे अतनी मक्कारी हमार नंदी है दादा, कि अपने नंद का मारि का मूड़ फोड़ दीहे। आज तक हम अपने नंदियन का मारि का मूड़ नाई फोरे ही, हमार दखिनाही नाई फोरे ही, हमार ललकी नाई फोरे है। मने एनिका लोगन केतना नाई डेर है ददई कि अपने नंदिया का मारि का मुड़वा उड़वा फोरती ही। ए भौजी, हथवा पिरात बाटे, बहुत तेज पिरात है भौजी, बहुत तेज पिरात है। जैसे भौजी लागत हमार हथवा टूट गा बाटे, टूट। हाँ, हाँ, इहे जेरा कहत बाटे, जाई चचवा दबाई दी बसंतउ का। हाँ, तनिको डर नाई बाटे इनका देही में। मने ऐसा करे के चाही, ऐसा? ये मेर का हरकत इनका रही जाई, त कैसे का होई बहिनी? ए जीजी, जीजी, हमरा आँखिया में चोटिया लागा जीजी, देख ले एक बेरी, देखा केतना पिरात है हमार जीजी। ऐसा लागत बाटे जीजी, जैसे हम आन्हर होइ जाबे, आन्हर। ऊपर से अखिया पिरात है, ऊपर से करिहइयाँ पिरात है, गिरन लद्दा से, लद्दा से। मुँह के भला, आ करिहइयाँ में लाग चोटिया, मुँह में लाग। माई नहीं तो जब हम तोहे कहित बाटे, कुछ खानगी करो, खानगी दहिया का, एकदम सुट्टही हुआ चली गए है यू, एकदम दुबराई गई दहिया, तोरे रही का गए है? हाँ, का रही गए है? मरद के चक्कर में इतनी पतरी होइ गई, इतनी पतरी होइ गई कि का बताई हम तुम। हे जीजी, हम पतरी नाई हन जीजी, हम मोटी हन जीजी, मोटी हन। हाँ, इतनी मोटी हो कि हाथी के पीछे छोड़ सकत बाटू, एक फूंक मारब आप, उड़ी जाबू उड़ी। बहुत तोहरे बात आवत है, बात खमाऊ। हाँ, नाई कहिया चफनाऊ कि खाई पी, नंदे के कारण कबो नाई खाई, अब करे हैं, कबो मर्दे के कारण, कबो सास के कारण, त कबो और कौनो बात होई जाई। खइया पीहा नाई त केकरे जंगरा बले चलिया बहिनी, ए चमेली, तू ही बतावा। त हम का बताई भौजी, तोहरे पचन गदन भौजाई हमें मिली होती तो हम स्वर्गे चली जाते नहीं आज का आज। लेकिन भौजी, का हम बताई, हमार भौजाई ये जैसे यह करत ही भौजी, वैसे करत ही ससुररिया में। यह तो कौनो बात ही नाई, तनिक भर तोहरे लोगन से डरात ही, आ हमरे घरा केहू से नाई डरात ही। अरे हमरे भरवन का कहिया ज्यादा ही जरा के पूत जग्गू खाई ले। और तय और कहीं तई जरा के पूत, यस होई जाते, वस होई जा, मसाला तक पिसावत है हमरे भवा से। और हमरे अम्मा कही, कहे, "बुढ़ऊ, तोहर नौकरी नाई होई, तोहरे लोग हम घर में लाई हो तो बना खवाओ।" ए भौजी, भौजी हो, बहुत अंधेरा सतावत ही भौजी, बहुत सतावत ही। ऐसा कैसा हो सकत है बहिनी? लेकिन तोहार चंपा भौजी कुछ औरे बतावत ही तोहरे पचन के बारे में, तू कुछ और कहो। अब पता नहीं दादा, राम जाने भगवान जाने, केकरे बात सच है, केकरे बात भरोसा करी ददई। तू ये सिखाती हूँ, वहाँ सिखाती हूँ। अरे भौजी, तुहें यकीन ही नाई होई। अबहिन जल्दी जब अब की हमार भौजैया गए रही दो चार दिन खातिर ससुररिया में, सूती रही ऐसा बहरवा खटियावा निकारी का, सूती रही गर्मिया में बहरवा। आ सुबेरे के 10 बज गए रहा, लेकिन वनहरे उठी नाई। ऐसा टोला पड़ोसी आवे जाए कहे, "आए दादा, ई तो इनका पतोहिया हुए, फलाने के पतोहिया हुए, इनका भौजैया हुए।" अरे बापा, ई तो रहिया में सूती है, कौने मन बड़े घर का हुए रे हमार भौजी, बड़ा बेइज्जती भय रहा। अब देखा भौजी, देखा तू ही अपने आँखें देखा, जवन हरे नैहरा में ऐस करमवा करत हिन, तू ही अपने दिमाग से सोचे भौजी, ससुररिया में तब बहुत खलत होई है। ए माँ जीजी, बतिया सहिया कहत बाटी चमेली, झूठ काहे बोली है? जीजी हो, तुहें तो मलवा बाटा हमन का नंदिया कैसी ही, तुमसे काव कही, काव नाई कही, उ तो हम नाई जानित, लेकिन जहाँ तक चमेली कहती ना, 99% हमें भरोसा बाटा चमेली का बतिया पे। ला, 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 ला। ए हमार भौजी, अब तोहरे लोग भरोसा करा ना करा, तोहरे लोगन के ऊपर है, लेकिन ई जौन तोहार नंदिया आई ना भौजी, एनहरिया कम ही ना कबो, एनहन का कम ना आंके हमार भौजी, नहीं तो बहुत पछतावा होई, बहुत पछतावा होई तोहरे पचनी का। अरे मोरी मैया रे मैया रे, हमार दादा गंगाराम, ई का होई का दादा, ई का होई का है? अरे दादा, ई गदहिया भैंसिया त हमार बिटिया एक त फंसाए रही, फुसलाए रही, कान एकर भरे रही, तब आई आई का ओकरे जखमवा फूकी मारती है दादा। इहे देखा बहिनी, आई ही दर्द बाटे, दर्द। अब एक दूसर क्या हुआ तई ना, त पकड़ झटा घिर्राई के बहरवा घर से अपने फेंक दिया था। लेकिन ई मोटगदरी, मोटगदरी भुलाई गई। लागत है मेरा तबीज वबीज करा खवाई दीन हमरे मोटकी पतोहिया के। ई मोटकी गदहिया जवनी है, कहू के बियाह था, कौन भी चीज खाई लेती बाटी खाए। एका लागत है सब एकर हिताए हुए, हिताए। ई त बहुत बड़ा तमाशा भा बहिनी। अगर हम नाई कुछ करबी आज घरी ना, त बिहानी का हमें बहुत झेले के परी, बहुत ज्यादा झेले के परी। टेंशन के मारे हम मरे वराई जाबे। जाइत है, जाइत है मटका, अगर तू नहीं नौटंकी कर पाई, ड्रामा कर पाई, ना एनहन का बैलाई पाई, त हम कोशिश करबे। अगर हम ना बैलाई पायन ना, त हम गंगाराम के बिटिया नाई। मम्मी, बिटिया बिटिया घतनी जौन मानत ही। ए बहिनी चमेली, तू अपने आप का बहुत शातिर बनती हो, नहीं? ए चमेली, हमें नहीं मालूम है तोहरे लोग हमरे नंदिया के संगरिया काव काव करत ही ससुररिया में, नहीं मालूम बाटे। अब तोहरे लोग सती सावित्री बनती हो, वो अलग बात ही है। तोहरे लोग जतनी मासूम दिखाती हो ना, वतनी ही नहीं। हमरे नंदिया का से का हसरिया कइ देते हैं दादा, का से का हसरिया कइ देते हैं वही ससुररिया में। और तो और इनके लोग दूध का धोई बनती है, दूध का धोई। पतवा रानी नीक किहो। अरे ऐसा सुनावे के चाहिए नानी का। एनरा नीक नाई या पतोहिया, तही धोखा खाए बाटे। ये नानी का त न मानाई, क्यों नहीं बर्दाश्त कर पाई क्या? तही भर बर्दाश्त करत है पतोहिया। अब ई लास्ट बात ऐसे बोले कि अब हमरे घर से चली जाओ। बसिया के बियरी तक कही थे, ओके बाद बैलावे के जिम्मा हमारे हुआ। का रोवत हियो? का रोवे लागियो, हुनका लागियो? ए बहिनी चमेली, आ तू आ तोहार बहिन पुष्पा, दूनो जनी के हम जानित बाटई। काहे कि का भौजी? का भौजी, का कनवा तोहार भरे है भौजी? अपने आँखी से कबो देखे हयू, देखे हयू उनके लोगन के हम गरियाई त मारी ते है। हाँ जीजी, काहे तू बोलत ही वैसे? ए जीजी, अचानक तोहरे का भूती लग गए? जीजी, कोनो चुड़ैल उड़ैल त नहीं आके लग गई तोहरे? जीजी, हाँ, काहे ऐसा बोलत है बहिनी का? बहिनी हुआ है, बहिनी हुआ है। अरे तू कारीनामा सुनबू इनके लोगनी का ना, तब कहबू। चंपा बहिनी कहती रही, इनके लोग ना रोटिया छोड़ लेती उनके हाथ में से रोटिया, ना ठीक थपने से राय देती हैं बेचारा लोगनी का। तब तो आया नहीं आराम रहती हैं। ए बहिनी दखिनहा, तू आज नहीं देखियो, नहीं देखियो, कनी मेर कन के रोग लड़त रही, मरत रही, कटती रही। वाह भौजी वाह, मतलब पहिले मलहम लगावा, फिर जखमवा खोद के भागो। भौजी हो, जरे पर नुअन सब छिड़कती है, लेकिन तू जरे पर मिर्चा रगड़त हूँ, मिर्चा। अरे दादा, यो दादा, ललका काकी त हम बताए रहन दादी, और बुआ कौन चाल चले कोशिश करत बाटी। ललका काकी लागत है बड़की मम्मी के नाई बताई, आ नाई हमरे मम्मी के बताई। तबे तो चंपा बसंती बुआ नीक होई गई हमरे बड़की अम्मा के लिए, आ पुष्पा चमेली बुआ बुरी बनी गई, बुरी। हाँ, मेरे दिल में बहार आया, मुझे फिर से मटकी पे प्यार आया। मटकी के बातों से दिल को करार आया, मुझे फिर से इस मटकी पे प्यार आया। का बताई हमारी बहिनी, ई हमारी पतोहिया, ई हमारी पतोहिया अचानक सरप्राइज कइ देती है, झटका देती है, झटका। इतने प्यार से मलहम लगावत रही जखम पे, अचानक से नुअनी रगड़ दी से नुअनी। मतलब कि कई गए, घरी कई गए हमरे चंपवा का बतिया हमरे मटकी के दिला में। बहुत नीक है, बहुत नीक है दादा, यही बहाने अरे भाग तो जइहैं डैनी है। मेरे दिल को करार आया, मुझे फिर से इस मटकी पे प्यार आया। मजा आया, मजा। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, जवन तू कहा थी बड़की अम्मा, कोनो जरूरी नहीं बतिया सच्चा हुआ है। बड़की अम्मा हाँ, मम्मी हाँ, तोहरे पचन खाली खाली जवन यहाँ चमेली बुआ ने डांटत ही सुनावत ही, कबो सच्चाई का भी ध्यान से देखा। अब तू बतइबा नीक का है, गलत का है, बेकारी का है, सही का है, तू बतइबा। चला जा, चला जा, बड़वारन के बीच में लड़कन का नहीं बोले के चाहिए, जानो कल्लू बेटा, जा यहाँ से। अगर गलत बात हुआ थी है, तो चाहे छोट हो चाहे बड़ा, रोक टोक कर सकत बाटे, हम और रोकब। जब चमेली बुआ पुष्पा बुआ वस नहीं जस तू कहती हो बड़की अम्मा, तो क्या है, का तार बती पे किया नहीं करी? हाय, देखा, पिल्ला भरे का है, ना मालूम है कि कैसा, कि कैसा नहीं है। दखिनहिया अपने बेटवा के संभारी ले, नहीं तोरे बेटवा के हम पकड़ के उठा के पटक दिया पर। ना बोला कल्लू बेटा, ना बोला, बड़वारन के बीच में छोटवारन का नहीं बोले के चाहिए। मतलब कि तोहरे निगहिया में हमरे गलत है। अगर चंपा हमारी भौजी अगर ई बतिया कह दी, तो तोहरे लिए सच होइगा नहीं भौजी, सच होइगा। का हमार जीजी, ऐसा कही कहाई बात पे ना, सुनी सुनाई बात पे ना भरोसा नहीं करे के चाही हमार जीजी, भरोसा नहीं करे के चाही। पहले सफाई सुना, चमेली बहिनी के सुन लिया, पुष्पा बहिनी के सुन लिया कि आखिर चंपा सही है कि इनके लोग सही है। आमने सामने बात करो हमार जीजी, काहे, काहे तो इन्हें बेचारा कोसती हौ? जुल्फा के बड़ा पीरा होती बाटाई। जुल्फा नीक भाई, नीक बतार करही आई टूटा। अच्छा भाई, असली में टूट गया होता नीक रहता है। गुगटाऊ, तोहरे बड़ा नीक नीक बात बोले आवत है। ए पतोहिया, पतोहिया रे मटकी पतोहिया, केहू का सुने ना, केहू का एक बात सुने ना। ए नहीं तो अगर ते नहीं कमा करबे तो हम करब, ये से बढ़िया तही कर दे। पतोहिया ते कर देबे ना तो सब खुश रही है, खुश। आ जब हम करबे तो तहू नाराज होबे, घरा भर नाराज होई है। ये से बढ़िया बाटे जवन काम ठाना, वो कइ दियो, कइ कइ। ये नहीं त ना रही बास, ना बाजी बांसुरी। ए बड़की मम्मी, हमरा बतिया तू यकीन नहीं हुआ, चंपा बुआ आई है पिछवा। चंपा बुआ वो आई है, वनही से पूछ लिया, पूछ लिया। ए, नहीं तो बड़की मम्मी हम लड़िका होई, हमरा बात पे यकीन नहीं करबू। बड़की मम्मी अगर हमरा बात पे यकीन ना करे तो ललका काकी के बतिया पे यकीन कइया, पुष्पा बुआ के बतिया पे यकीन कइया। आमना सामना बात करवावा। हाँ, करवावा, हमार मम्मी सही तो कहती है, करवावा आमना सामना बात, क्या सच है, क्या झूठा है, पता चल जाई। ए हमार बड़की मम्मी, कही के बात आई ना, ऐसे करबू तो दूध का दूध या पानी के पानी, कुल थाह लग जाए हमार बड़की मम्मी। चला, चला, अब आज का लड़िका यहाँ हमार राह चले के बतावा। हे भौजी, भौजी हो, सही कहत ह कलुआ, सही कहत ह। वैसे तू कब हमरा भरोसा किहउ भौजी, कब किहउ कि आज करबू? हमार भौजी हो, कौना बात नहीं, कौना बात नहीं हमार भौजी, जवन तोहरा दिल में आवे तवन तू करो। बिन बोलावे मेहमान, एन्ना देखो, तू का आई का यहाँ झाँकत ताकत हो, का आई झाँकत ताकत हो? ई मोटकी हम्मै त नाई कहत ही बहिनी। नाई, नाई, हम्मै नाई कही। हम्मै देखी नाई पावत है त पेड़वा के अड़वा है यानी। काहे नाई आई भौजी? काहे नाई आई? हमारी नंद जब तुम्हें सफाई दिया है, त तुम्हें नीक लगा, हम सफाई दी त हम बुरी होइ जाई। देखा बहिनी, चंपा कली, चाहे तू हुआ, चाहे बसंती हुआ, चाहे चमेली हुआ, चाहे पुष्पा हुआ, तीनों चारों जनी हमारी ना यहाँ घर मा ना कुछ तैका लाके धरबू, ना कुछ करबू, ना एक तिरिन उठैबू करबू, काहे कि तोहर लोगन का घर ही अलग हुआ। यही के नाते हम कही थी, तोहरे लोग मरी मेहमान हुआ, त मेहमान घतनी रहा। ए भौजी, हम उमर मेहमान हुआ? नाई, नाई, तू तो घर का मलकिनिया हुआ, मलकिनिया। ए भौजी, हम मेहमान हुई, हम आपन यादी नाई भूलब, लेकिन यह बतिया चंपा भौजी, बसंती भौजी पे लागू होता कि नाई? कब तक, कब तक तू ई ससुररिया में रखे रहबू अपने? हाँ? वनहु लोगन का पठक जाए अपने अपने ससुरारी, जाए कि नाई भौजी? अरे दादा, अरे दादा, ई तो चलिया उल्टा परत है दादा, ई बसंतिया, ई बसंतिया चंपा करिया के समझत का ही हो चमेलिया? हाँ? हमार बिटिया हो, हम जन्म दिया है, 9-10 महीना कोखी में रखे रहे हैं, पाले पोसे हैं। ओनन के घर दुआर ना हो तो का तोरे बाप के घर दुआर हुए? ओनन के बाप के घर दुआर हुए। ओनन का मन कही 1 साल रहिया, 2 साल रहिया, 10 साल रहिया, तोरे पचन के का जाती है, जब तक भौजाई ना बैला आवे। हे चमेली, चमेली हो, तोरे पचन अपने नैहरवा रहती तब तो हम नाई कुछ बोली थे। आ हमरे पचन अपने नैहरवा रही तो तोरे बड़ा बुरा लागत है ना। धसती नाई तो आई बतिया, जब नाई हुआ। ए भौजी, अबहिन हमार बियाह नाई भा बाटे, तब हम नैहरवा रही थी है। एक बेरी हमार बियाह होइ जाई, तब नैहरवा काहे रहबै? हाँ? तू ही बतावा मोटका भौजी, तू अपने नैहरवा रहती हो, जाए, जाए, बियाह बा जब से तोहार। हमरे ख्याल दुइया महीना नाई सकून से रही हो अबू। कहूँ के आने पहुँच जाते वही, कहूँ के फोन लगा लगा परेशान करत वही। भौजी, तू ही सोचा, हम गलत बोली थे कुछ? हाँ भौजी, अरे बाप रे, मनी अनिका लगन का भौजी कहत कहत हमहू भौजी कहे लागेन। ए जीजी, हमार बतिया सुना। ए जीजी, कही त नाई बाटे, हमें कहे के त नाई चाही, लेकिन हम कहबे, ई जौन चमेली बहिनी ही ना, ये बेकार ही नाई, बस तनिक बार गलती काउ की ही, बूढ़ा के लिए मन का गुनाह बन गया, गुनाह गलतिया। हाँ चमगदड़िनियो, हाँ, घुघटा सुपतहिया, बहुत तोहरे बाती आवत या झल्ला हौ। देख देख नाई हम कुछ नाई जानी थे, तोका तो मालूम हम कौन किस्म का मेहरारू हुई। हमें सच्चाई बहुत ज्यादा पसंद है। अगर मनई सच पे और हक पे नाई रह सकती ना,